दुलहिन, का तोहरे सब खिखी खिखी मचाए हो दुआरी पे, हाँ? अब छोटकी दौरान आही तोहार, अब लइ जाओ, परछन वरछन होइगा, भीतर लइके जाओ, कमरा उमरा देखाई दियो, कुछ बताए समझाई दियो कैसे का हुआ था घर में। अभी नई ही, कुछ का जानकारी हुआ ही नहीं, तोहरे लोग समझाइबो सिखाइबो तबे ओका मालूम चली। तो अब खिखियाओ ना दुआरे खड़ी होइके, जाओ, जाओ भीतर लइके जाओ छोटकी पतोहिया कमरे। हाँ, हम ना लइ जाइत तोहरे छोटकी पतोहिया के, लेकिन छोटकी अस छोटकी लागत नाहीं बा तोहार पतोहिया। हमें तो सबसे बड़की पतोहिया तोहार देखात बा। ये दुलहिन, ऐसा नाहीं बोले के चाही, जानियो। अब सुन उन लिया तो ओकरे ऊपर का भीजी, हाँ? ऐसा नाहीं कुल बोले के चाही। जैसे तोहरे लोग पतोह तैसे उहो ई घर के पतोह हुए। हाँ, जाओ लइके जाओ, कुछ ना बोला सुनो। अबे तोहार बुढ़ऊ सुनिहैं ना तो ये जानो इज्जत उतार लिहैं। उनके मन पसंद का हुए, चाहे हमन के पसंद हुए चाहे ना पसंद हुए। यहाँ तक कि बेटवा से भी ऐसा पसंद नाहीं पूछिन। उन्हें जौन पसंद आए, जौन उन्हें समझ में आए तो उन्हें करवाए डारिन। हाँ, छोटके बेटवा के बियाह अपने, उन्हें बिटिया पसंद रही तो जानो सबके पसंद भई। अब ये जानो हमरे घर के पतोह ही सुरह मन करब, लइके जाओ अपन कमरा वमरा देखाई दियो अपन, ओकरे बाद में समझाए बुझाई दियो। जौन नाई आई तोहरे सबका सिखावे पढ़ावे का है। हाँ, दूसर केउ नाई, देवरनिया जेठनिया रहत हिन, जौन एक दूसरे के समझत है ना समझावत है। हाँ, अब बहिन बहिन बन के रहो, मिलजुल के रहो और एकता प्यार से रहो, केउ हंस हंसाए ना पावे, जानो? ऐसा नाई करे के चाही, केहू पे नाई हंसे के चाही। मोट पातर भगवान सबके बनाए हिन। अरे आए बा हमरे घरा में, आज मोट बा बिहान के दुबराए जाई, ये नाई रह जाई। हाँ, तोहरे सब मोटाए चाहत है तो मोटाए नाई पावत है, और जे मोटान है तेकरे ऊपर हंसत है। ऐसा नाई हंसे के चाही, जानो? अब हमरे घर के पतोह होई गए, तोहरे सब हिल मिल के रहो, जैसे तोहरे दोनों जनी देवरान जेठान मिल के रहियो, अब एक और देवरान आई गई, उहू से हिल मिल के रहो, ठीक बा? समझी कि नाई? ठीक बा सासू अम्मा, समझ गए। चला दुलहिन, आ चला भीतर चला। शादी के 10 दिन बाद। जय हो तुलसी मैया। हे तुलसी मैया, हमरे घर परिवार के सबके खुश रखो, हमरे सास ससुर के खुश रखो, हमरे परिवार पे कौनो अड़चन ना आवे, सबके दुख कष्ट हर लियो। जैसे आपके हर एक पत्ती में हरियाली है, वैसे हमरे परिवार के सबके जिंदगी में हरियाली कइ दो माई। आप एक सहारा है, आपसे प्रार्थना है, सबके जिंदगी में खुशी लाओ, दुख का कौनो जगह ना रहे, सबका जिंदगी अच्छे से बीते, सब खुश रहे अपने अपने जगह। तुलसी मैया, हमरे घर में खूब खुशियाँ दियो, आपसे यह प्रार्थना है। सही में हम तो जाने रहन बिटिया नाई अच्छी हुई, नाई समझदार हुई, लेकिन बनवारी के बाबूजी का कुल चीजी का परख है, कितनी नीक, कितनी समझदार पतोह हेर के लइके आए हैं। पूरे उनके पसंद करे का अच्छे से ढंग बाटे। हम तो जानी मोट के साथ साथ अकिलियो मोट हुई, लेकिन ना, ऐसन बिल्कुल नहीं बा। कितनी समझदार या, 10 रोज से देखी था, सबके सेवा पानी, पूजा पाठ, कुल चीज देखत सुनत करत धरत है। पूरे सही में बहुत अच्छी पतोह पाए हैं, बहुत अच्छी। दुलहिन। जी सासू अम्मा। पैरी पहना सासू अम्मा। खुश रहा दुलहिन, जीती रहा, जीती रहा, सदा सुहागिन रहा। देखत है ललका जीजी, आज 10 रोज से देखित है बुढ़िया का, ई छोटकी पतोहिया अपने एकदम लट्टू भई लट्टू, आगे पीछे हरदम घूमा करत ही, छोटका दुलहिन, छोटका दुलहिन करा करत ही। हमन तो जैसे करे नजरिया में देखाते ना है। सही कहे रे दखिनाही, नाई रही ना, तब बुढ़िया अपने कुल कइ लेत रही, तब तो हमरन से नाई कुछ कहत रही करे धरे खाई। हाँ, लेकिन जब से छोटकी पतोहिया आए बा ना, तब से वो छोटकी पतोहिया जा ई कइ ले, जा ऊ कइ ले, जा ई कइ ले। हाँ, हमन के तो जैसे कौनो रावे नाई बा घरा में। देखो, न जाने का कहे आई बुढ़ंची मटकी से। अभी 10 रोज नाई भा है, सारा काम बूत, घर के खाना पानी, बर्तन कपड़ा कुल संभाल लीस मटकी। हमन जानी तो कुछ नाई आवत हुआ ये करे, लेकिन एका तो सब कुछ आवत है, सब कुछ। ऐसे रहा दखिनाही तो ई सबके दिल में जगह बनाई ली और हमरे सबके दिल से निकाल देई। हाँ, ऐसे सबके दिल जीत लिया मटकनी, हमरे तो कहूँ के ना रही जाब। ई सबके दुलारी आ सबके लाडली बन जाई। अम्मा जान कुछ बुढ़िया कही आई ऐसे करे धरे काई। हमन के तो ताकत नाई बा ना, हमरे सबसे कुछ कहता ही भाई। कहिया ललका जीजी जानत हईन हुई रहे नाई। करे धरे के अपने परी। चलो हुई जाए दे, कम से कम हईन मटकनो करे गुरुज के का करे खाए। एक दिन अपने दत्ता मार दी है, हमन के का है। औ बात रवा का ना, जे बड़ा है जे बड़े रही, जे छोट है तो छोटे रही, केहू केहू का स्थान नाई छकाए सकत है। ए अम्मा, कुछ काम रहा का? अम्मा, कुछ चाहिए आपका? का बनाए दे अम्मा, का खावा जाए? अरे नाई दुलहिन, कुछ खाए के नाई बा अम्मा, लेकिन जौन तोहार बुढ़ऊ बाथिन, उहे कहिन ही ना कि हमरे कती कह दियो कोई पाता के पकौड़ी बनाई दिए, अने कोई पाता के पकौड़ी बहुत पसंद है। जानी था ना दोनों फलानिया तो बनइहे नाई। ऐसे दुलहिन तुही से कहे परत है, जा तू दुलहिन। हाँ, दुइ ठू देवरान जेठान रहे ना रहे, कौनो फायदा नाई भाई। इहो नाई कहिन, नाई महीना खान तो ला कम से कम 10-15 दिन हाथे मेहंदिया तो कम से कम छूट जा दुल्हनिया के, तब ओही लागे अपन कामे बूती में भिड़ाई, लेकिन केहू नाई ताकत है, सब तुम्हें भिड़ाई दिया है। यही से दुल्हन माफी चाहत रहन। अरे अम्मा, ई तू उदास काहे होते हो अम्मा? का महीना खान नाई करब तो का हम जिंदगी भर करबे ना करब काम बूत? हाँ? अरे अम्मा, हमें जिंदगी भर तोहरे सबके सेवा पाती करे का है। हाँ, तहार बाबूजी के घर परिवार के देखे सुने का है, खवाए बनावे का है, सबके मान सम्मान इज्जत करे का है और प्यार मोहब्बत से रहे का है। अम्मा, तोहरे लोग बहुत अच्छा है, हम तो बहुत खुश नसीब हैं जौन इतना अच्छा, इतना प्यारा फैमिली पाए हैं। और जौन जेठानी लोग के बात करत हो, हमरे आवे से पहले वही लोग करत धरत रहिन ना। अब हम आए गए हैं तो वो लोग के कौन जरूरत है अम्मा करे धरे का? अब हम आए गए हैं तो हम वो लोग से बिल्कुल ना कराएब, वो करे जइहें तो भी हम ना कराएब अम्मा। जानियो, हमार जौन फर्ज है हमें करे दियो, हमें ना रोको अम्मा। नहीं आप उदास हो कि छोटकी पतोहिया आई तो तुरंत भिड़ गई। अरे आज भिड़ी चाहे बिहान भिड़ी, भिड़े का है ना, हमें सब कुछ करे धरे का है और हमें खुशी मिलत है कइ धइ के अम्मा। हाँ, आप ऐसे उदास होके हमार दिल छोट ना कराओ अम्मा। हाँ, हमें बहुत अच्छा लागत है काम बूते करत, सेवा पाती करत, जानियो। अब उदास ना रहो, एक काम करो, जाओ आप दुआरे बैठो बाबूजी के लगे, और हम ही लेके आइत है कोई पाती का पकौड़ी। हाँ, और कुछ खाए को तो बताओ हो, बनाई देई। नाही दुल्हन, और कुछ नहीं खाए के। का करी, वो लाए रहन बुढ़ावा कत्ती, करे बहुत पसंद है, पतवा देखते ललचाए जाता है। हाँ, तो ई नाते कहन कि जाई कह दी छोटकी पतोहिया बनाए डारे आपन, जा बनाए डारो अपने हाथे नीक के, आज खावा जाए तोरे हाथे के कोई पातक पकौड़ी। ठीक है अम्मा, जा हम बना के लेके आइत है। अरे जेठानी जी लोग, रुका जाए। हम जात रहन कोई पाता के पकौड़ी बनावे बाबूजी के लिए, तो आपो लोग के कुछ खाए को तो बताई दो, हम वही लागे बनाई दे वहू, हाँ? अरे देवरानी जी, जौन बाबूजी कहिन जौन जाए के बनाओ, हमरे सबके चिंता ना करो, हमरे सब दाल चावल सब्जी में ही खुश है। काहे से हमरे सबके अजर गजर खाए के तेलहा, तोहरे खाने से मोटका भैंस अस नाई हुए खाए। हाँ तब का छोटका, हमरे सब अपने फिटनेस के बहुत ध्यान रखी था। या कौड़ी पकौड़ी अजर गजर हमरे ना खाई था। हाँ, ना हमरे मोट हुई था ना पातर, हमरे एकदम फिट रहे चाही था फिट। इसे तेलहा मसाला से बहुत दूर रही था, बहुत दूर। तो इसे हमन कती कुछ ना बनाओ, जाओ जे जौन कहा था तो उनते का लिए बनाओ। हाँ, हमन के कुछ ना चाही। ठीक है दीदी। पतोह तो बहुत नीक खोज के लेके आए हो बुढ़ऊ, बहुत नीक, बहुत संस्कारी पतोह है जानो। जब से आई डोरी कहार चढ़ के, तब से खाना पानी बर्तन हियन तियन कुल देखत रियखत है। दोनों पतोहिया एकदम छटी रहत हिन, उन्हन कहे तब चूल्हे के किनारे नाई जात हइन, बर्तन के किनारे नाई जात हिन, कपड़ा के किनारे नाई जानत ही, कहूँ कुल छोड़े हइन कुल, और सब ई छोटकी पतोहिया कुल कह धई के किनारे कह दिया था, केहू नाई अगुआ थी। कहत रहन ना बूढ़े कि बिटिया एक नंबर के है, लेकिन तोही नाई मानत रही बियाहे के लिए। हाँ, हम जानत रहन कि बहुत अच्छी, बहुत नीक पतोह बाटी। हाँ, हमरे घरे आए के बाद पूरा हमार घर द्वार कुछ सही सहेज ली, सिर संभाल लिया। अरे बुढ़ऊ है, मोट के नाते भागत रहन, लेकिन हम नाई जानत रहन ना कि इतनी अच्छी, इतनी नीक बाटी, इतना सरसहूर बाटे करे, लेकिन अब आओ बात पता चलत कि कितनी अच्छी बाटी। कहन कोई पकौड़ी बनाए लो बच्चा, तो गई ही बना के लेके आउते हैं। जैसे कहन, जब कहन, तैसे मान गई, कही, "ठीक है अम्मा, जा दुआरे बैठो बाबूजी के लगे में, अब हम जब गए तो बनाए के लेके आन बाबूजी के लिए कोई पकौड़ी।" है अम्मा, रेडी भी होइगा कोई पकौड़ी। अरे दुल्हन, बनाए भाई इतना जल्दी पकौड़िया? अरे अम्मा, पकौड़ी बनावत कितना टाइम लागत है? जा चूल बारेन, जा सानेन, जा बनाए के निकार के छान के ले आयन। हाँ? अब टाइम लगइबा तो टाइम लागी, झटपट कई के किनारे कई देबा तो किनारे हो जाई। ले अम्मा, देखो कैसन बना है खाई के। लाओ दुल्हन लाओ, ले हाजी खाओ, तार फेवरेट पतोहिया बना के लेके आई तारे लिए कोई पकौड़ी। अरे आज तो हम मन भर के खाबे करब। हाँ, हमार पतोह बनाए के लेके आई तो आज हम कही तब पूरा पलटवा साफ कई दिया। जब देखे में इतना नीक लागत है तो खाए में कितना नीक लागी। हाँ, आज हम सारा पकौड़ी खा डारब। काहे से पतोहियो हमरे मन का है और पकौड़ियो हमरे मन का है, तो आज तो हम मन भर के, पेट भर के ही खाब। हाँ, हाँ, लियो बुढ़ऊ, लियो खाओ, तुही कत्ती बनबे किया है, लियो खा लियो। अम्मा, और कुछ बना डारी, और जौन कहा तौन बना लाई। ए, नाही दुल्हन, सुबह से तो खाना पानी में बाझी है, अब का बनाई, रहाई दियो, जाओ तू थोड़ा आराम करियो, ओकरे बाद में शाम के जौन बने के रही तौन बताई, ठीक है? ठीक है अम्मा। हे जी, हमें छोड़ा जाए, छोड़ा जाए हमें। नाहीं बा बाबूजी के नाश्ता के जूनी हो जाई। कब नहा, कब नाश्ता बनाई, कब का होई। आ तू हमें पकड़े हो, छोड़ा हमें, हमें जाए दिया। अच्छा, तुम्हें बाबूजी का बहुत चिंता है, और हमार चिंता नाहीं बात है, हाँ? कि मर्द का चाहत है, का नाहीं चाहत है, और भागत हो। मान जाना रनिया, सुनो। नहीं तो ना जाए दियो बाद में, हमें जाए दो, नहीं तो बहुत टाइम होइ जाई। ज्यादा तो नाहीं हो, बूढ़ बुजुर्ग हुए, जवानी के देर होइ जाई चली, लेकिन उनका देर होइ जाई तो नाहीं चली, दवाई दर्पण खाए के रहत है। जाना तो सुगरहा मनई है, सुगर के दवाई बिना खाए इनका नाहीं चलत है। तो नाश्तो पानी जूनी से देक चाही कि नाहीं देक चाही, तो हमें जाए दियो ना जी, जाए दियो। रुक जा कही था। नहीं जी, हम रुके वाली में की नाही। अबे का सब सोची, हाँ? अब बाबूजी का सोचिहैं, अम्मा का सोचिहैं? ई देखो अभी छोटकी पतोहिया तो अभी कमरवे में की नाही निकरी। जाए दियो हम, हाँ, हमें बहुत देर होइ जाई। जाने हो, जाए दियो। ए, सुना भाई जी, यही में ना सबका चिंता रहत है पूरे परिवार का, और खास करके बाबूजी का। लेकिन हमार चिंता तो उनका बिल्कुल नहीं रहत है कि मर्द का चाहत है, का नहीं चाहत, हरदम भाग जाली। तो खैर, कौनो बात नहीं, आज नहीं तो बिहान हाथे अइबे करिहैं। हाँ। बाबूजी, सुगर दवाइया खायो? हाँ दुलहिन, खायन। हे बाबूजी, हे ल्या पकौड़िया चाहवा खाई लियो। हाँ, तुम्हें पकौड़ी बहुत पसंद है ना, इसे हम आज पकौड़ी तोरे लिए बनाई दिया है। अरे बुढ़ऊ पायो, हाँ? हमार पतोहिया केतना ख्याल रखत ही हमरे बुढ़वा का। हाँ, दुई ठो और पतोह ही हमरे घरा में, लेकिन कबो ऐसन ख्याल न रखे हुई हमरे बुढ़ऊ का। हाँ, ना हमरे, जब से हमार छोटकी पतोह आई, हमरे दोनों जने बहुत ख्याल रखत ही। सही में सौभाग्य से बेटवे मिला था, बहुत भाग्यशाली से ऐसन पतोह हो। बहुत किस्मत वाले हम, हमार बुढ़ऊ हईन, जौन एतना नीक पतोह पाएन। चला दुई ठो नाई सही तो कम से कम छोटकी पतोहिया तो हमार समझदार, सुशील है, संस्कारी, केतना सबके सेवा पानी करत है। दुई जनी है माई लोग, बड़ी बड़कवा हईन, उनका तो और अकिल बुद्धि नाई बाटे। हाँ, लेकिन हमार छोटकी पतोह केहू नाई अगुआ रहती, कौनो तक की तुक्का परदारी नाई। हाँ, कुल काम कइके किनारे कइ देती। देखा, हमारे बुढ़वा का चाय पानी नाश्ता पूछे, हमार पतोहिया पहिले लइके रेडी बाटी। हाँ, आज तक ऐसन कबो नाई हुआ रहा, जल्दी हम अपने मर्दे का दे नाई दियत रहन चाय पानी, तो उदी के दियत नाई रहा, पावत नाई रहा हमार बुढ़वा चाय पानी नाश्ता। लेकिन जब से हमार छोटकी पतोहिया आई, तब से हमें तो कुछ करही धरही नाई परत, देखाई सुनाई नाई परत। यहाँ तक कि बुढ़ऊ के देखिया कुल इहे करत ही, खाना पानी, चाय नाश्ता, कपड़ा लत्ता, छाटब कचारब कुल देखा सुनत ही। नहीं तो दुई जनी वह माई लोग रही, छाट लियत रही और बुढ़वा कपड़ा बहाई देत रही। ओकरे बाद में हम जात रहन नहाए, तो वही लागे अपने बुढ़वा का अपन कपड़ा धोए के किनारे करी, नहीं सब परा रह जाए, वही में कीड़ा मकोड़ा रेंगे लागे, लेकिन मजाल हुए कि मेरे धोए छाट दिए, कहियो नहीं। हाँ, लेकिन कहा नहीं है, भगवान के यहाँ दियर हाँ दियर नहीं है, दुई नहीं नीक मिली, लेकिन तीसरकी तो नीक मिली। मेरे बुढ़वा के चॉइस बहुत अच्छा है। आज ना किया हुआ तन बियाहवा, तो बहुत पछताए होई जात कि काश उहे कइले होतन तो नीक रहत। देखो, कितनी नीक पतोह पाए हन, बहुत अच्छी, हमार पतोहिया बहुत अच्छी। अरे बूढ़ा, काहे वहाँ खड़ी हो? अरे बुढ़ऊ, उहे देखी थे कि बैठे बैठे बुढ़ऊ का नाश्ता पानी छोटकी पतोहिया से मिला था है, तो उहे देखे लागे हम खड़ी हुई के। हमार छोटकी पतोहिया केतना ध्यान देती बुढ़ऊ का। अरे अम्मा, अब ससुर हमार हुए तो आखिर ध्यान के देई? हमें तो देख परी। काहे दुलहिन, सिर्फ तोहरा ही ससुर हुए और दुई जनी घर में हई, उनका नाई फर्ज बनत है कुछ? अरे नाई भीतरा तो कम से कम बाहरवा तो देखे के चाही कि नाई? सास ससुर का अपने देखे के चाही कि नाई? बाहरे दुई ठो चौवा चांगर है, हम ना सानी घासी चलाई दी। बच्चा, जब से तू आई तब से तू ही कुल थामे है, कुल करत धरत है, हमें तो कुछ नहीं करे धरे परत है। लेकिन उन्हों सबका फर्ज बनत है कि नहीं बनत है कि ला भीतर छोटकी करत है तो बाहरवा हमरे ही कई लई। ए जनी सास ससुर के पीछे लाग जाई, कुछ नहीं, सब अपने अपने से मतलब, अपने अपने कमरा में खाए पाए जाती, जुट जाती, एकरे ने खाए किनारे कइ जाती, बर्तन ढकेल देती, माजे चाहे ना माजे, पड़ा रहा है भैया मतन। लेकिन बच्चा, जब से तू आई हूँ तब से सब संभारे हूँ, यहाँ तक कि उन्हों दोनों जने का संभारे है। अरे अम्मा, अपन आशीर्वाद दे के ऐसे हम करते रही और जौन हमार फर्ज है हम निभाते रही। हाँ दुलहिन, खुश रहा, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे साथे रहे। अम्मा, अपने नाश्ता पनिया किहू कि नाई? हाँ दुलहिन, दभनवा दिए रही, किहे रहे ना। क्या बाबूजी, अपने नाश्ता पानी कर लियो, ओकरे बादे हम जाए तो खाना पानी बनाए के और लाई तो खा पानी दिए था तोहरे दोनों जने का। हाँ दुलहिन, ठीक बात है, हम नाश्ता कर लिया था, ओकरे ने ले आओ खाना खाए के और थोड़ा जाइए हम खेते बाड़ी को टहरी आई। ठीक है बाबूजी। वाह मटकना वाह, जब से आई सबका सेवा पाती कई के सबका दिल ही जीत लिया है। सही में एक दिन ऐसा नहीं कि हमन का कौनो कदर ही ना रही, हमन सबके बारे में का सोचबे ना करी। ऐसा ना हुए कि सेवा पाती करत करत सारा धन दौलत बुढ़िया बुढ़वा यही के नामे लिख दिए, हमन खोखा होई जाई। ऐसे बहुत मनई कहलिन जे हमार करी जे हमार ले आई, का पता ही मटकी के नामे सारा धन दौलत लिख दिए तो हमें तो भीख मांगे लायक होई जावा जाई। चली तो दखिनाही से कही था। से रही तो हमरा सब कुछ ना पाइब। अरे रे दखिनाही, कुछ सोचत समझत है कि नाई? ऐसे मटकनी सास ससुर का सेवा पाती कई के सारा धन दौलत अपने नामे ना लिखा लिया है। ऐसा ना हुआ कि हमन के भीख मंगावे लायक छोड़ा है। हम हमारे लड़के कुल कटोरा लेके सर की भीख मांगा जाए। हैं? का हुई रे? अरे, हम इतना टेंशन में हन त तेरे खिखई छूटत है, खिखियात है ते, हाँ? कहीं तब आए, होइके तबउ। हम तो कही तो तोसे बतुआब, तोसे बोलब, तोसे बताएब कौनो चीज ना, कुल बेकार है। काहे कि ते कुल हंस के लइया था है, तोरे तो कुछ समझ में आवत ना है, एकदम बैल है, बैल। अरे ललका जीजी काम दवाउन, काम दवाउन, हाँ ललका जीजी, एतना टेंशन लेबू ना त मरी जाबू। तकिया धना दलतिया बेलसी, किया बेलसी, आ? तार पुतवा। अरे जवान आयु बेल चलियाओ, खा जी लिया, घूम तार लिया, टेंशन लइका नाही, टेंशन फ्री, टेंशन फ्री वही काम रे यार। अगर करत हईन मटकनो सास का सेवा त ठीक है, लेकिन ससुर का सेवा, ससुर का सेवा करे बन्ने पड़ जाई भारी। वो कैसा है? वो का कहा चाहत हो तू? ए ललका जीजी, जौन हमरे दिमाग में चलत है ना, तौन तोहरे दिमाग में कबो आई नहीं सकत है। हम यहाँ तक नहीं सोचित, हम बहुत दूर तक सोचित है। हाँ, काहे से ना कि मटकनों के ऊपर जौन गार आवे वाला, जौन पहाड़ टूटे वाला है ना, तौन टूटे लेकिन ना है। वह का हमरे सबके धन दौलत से बेदखल करी है। हाँ, हमन न कह दे वरना घर से आई धन दौलत से बेदखल तो हमन के कबो न कह पाइए वह। कई नियम मटकाना जितना सास ससुर का सेवा करे का है, काहे कि अब ई सेवा पाती करे का मौका ना पइहे मटकाना। हाँ। ते काहे का चाहत है और करे का चाहत है? बस देखा करो ललका जीजी कि हम करे का चाहित है। हाँ, काहे से हम बताए ना सकी तो तुम्हें हम कह के दिखाए सकी था। अरे, तोहरा दुनो जनी यहाँ पछोरवा बैठी हो? का हुआ अम्मा? कहा तू यहाँ बैठ के दुनो जनी, का हुआ अम्मा? मने बेचारी करत करत थक जाती है अकेला। तोहरे नहीं सोचते कि ला थोड़ मोड़ हमरहू कराई लेई, हाँ? उ कहा तबे करवाइबू, अपने से नहीं करवाए सकत है उ। मने हमार, हमरे मर्दे का है, सबका परिवार के खा पानी, कपड़ा लत्ता, माजब धोई कुल। जब से डोली कहार चढ़ के आई, मेहदियो नहीं छूटा, तब से भिरान ही। आ तोहरे दूध के दुनो जनी नहीं सोचत है तनको कि ला थोड़ा मोड़ा हमरही कराई लेई, हाँ? अरे अम्मा जानित है, तहारा बाबूजी के लाडली पतोहिया हुए करत धरत बा, लेकिन हे अम्मा, जवन हमरे देखी था ना, तवन शायद तू ना देखत हुआ बाऊ। हाँ, काहे से जवन तहार सेवा पानी करत है ना, तो ठीक बा, लेकिन बाबूजी का सेवा पानी करत है, तो ऐसा ना हुए कि सेवा करत करत मेवा पाई जाए। का कहे का चाहत है दुलहिन? कहे ई चाहत है सासू अम्मा कि छोटकी पतोहिया तुहे सेवा पाती देखात है, काम बूते देखात है, लेकिन जौन हमरन के देखात है तौन तुहे नाई देखात है। हाँ, ई से तुहे बतावे चाहत है। ऊ का दादा, तोहरन का देखात है, हमें नाई देखात है? इहे, इतना छूट नाई देक चाही। अपने हुआ ते अपने मर्दे का सेवा पाती पतोहू से करावत है, ई उचित नाई बनत है अम्मा। अच्छा, तब ई चाल है एकर। अपने होते अजा छोटकी पतोहिया सेवा पानी करे, आखिर काहे करत ही, ई नहीं सोचती हो। ओकरे बाद में हमहू तो पतुआ होई, हमरे नहीं जाए सकी था ससुर के किनारे, लेकिन हमने नहीं जाए था, हमरे कुल मेर का हइया नहीं तो का करब? भले से हमरे दू चार काम बूत कम करी थे, लेकिन हमरे उ कुल मेर के नहीं है। कुल मेर कैसन? का तुम्हें खुल के बताई? इतना बताई दिन बूढ़ा काफी नहीं बा का? अब पूरा कई जब बारीकी तुम्हें बैठा के समझाई तो हमें इतना पास टाइम नहीं बा। अपने तो कहते ही काम बूत नहीं करती हूँ, तो हमरा जाए तो काम बूत करे बूढ़ा। यही कहे देख नहीं, चल, चल हमरे सब काम बूत करे जाए, है नहीं का? अभी तक हमरे करत रहन तो केहू नहीं देखात रहा। हमरे सब बैठ गए ना 10-15 रोज से, तो सबका देखाए लाग, आँखिन गाड़े लाग। चल करा मारा जाए, धरा जाए, चल। केहू नहीं करे धरे दिया जाए, हमरे ही करा जाए, चल। हाँ, चलो ललका जीजी। बूढ़ा के अंदर तो चिंगारी डाल दिया है, बस आग लगे के बारी है। हाँ, हमरन का मटको चली रही नजर से गिरावे। अब हमरन के देखो कि ऐसन चाल चलब, ऐसन षड्यंत्र रचब ना कि मटकना सबके नजर में गिर जाई है, और खास करके बुढ़िया के नजरिया में। हाँ। मझली का कहे का चाहत रही आखिर? वही काम का ना धाम का, खाए का हराम का, तो बड़ा बातें आवत है। बेचारी करता धरता ही ओकर ऊपर जौन पावत ही तौन इंजमवा लगावत ही। कुल मेर हमार पतोह नाई है। हाँ, सेवा पाती करे थी और अच्छे है सास ससुर के, अगर जे नाई करी सेवा पानी ते जानो चारों धाम नाई करी। क्या करता है ना तनन के नजर में सब बुरे है। हाँ, नहीं का। ये क्या हुआ दादा? ये क्या हुआ? जहाँ हमारे घर में घुसरा जाता है। अरे बुढ़िया, हमें नहीं पहचानियो, हम हुआई, हम फलाने। ये दादा, ये दादा, तू हा बुढ़ाऊ? ई कौन मेर का कुल हुलिया उलिया बनाई लिया है आपन तू? आ? ई मछिया दरिया का है बरवा कुल करिया का लाया हो? अरे बाबूजी, अब तो बहुत सुंदर लागे लागे हो। हाँ? Thank you, thank you दुलहिन, thank you. मने कवन जरूरी रहा तुम्हारी कुल करवावे धरवावे का यार? ई उम्र पे तू बार कुल करिया कराए आयो, सब देखे वाले का कहिए, हाँ? का कहिए कि देखो बूढ़ बुजुर्ग भए बुढ़वा सठियाए गए का, कुल जाए का अपन बरवा करिया कई के चला आए। या बूढ़ा, कवन हम बुढ़ान है, कौनी ओर से तुम्हें बुढ़ान देखाइत है? अबे तो कुल हमार उमरिया बाकी है, हाँ? का हमें खुश रहे का हक नाई बाटे? हाँ, बोला बूढ़ा, शौक करे का हक नाई है? और कहा नाई है, फैशन और शौक में ना कौनो उमर नाहीं देखा जाता है, फैशन सबके करे के चाही, जितना कर पाओ फैशन उतना करे के चाही। ई के तुहे बताए दीस बुढ़ऊ? आज तक जे नीक ना एक ठो चप्पल नाहीं पहिरत रहा, ते आज ऐसन बात काहे बोलत है? यह तो बात है बूढ़ा, ई एहसास हमें हमार छोटकी पतोहिया कराइस कि शौक फैशन जिंदगी में बहुत जरूरी है बूढ़ा। ई छोटकी पतोहिया हमार कहबो करिस कि जाए के मोछिया ओछिया कुल बरवा बरवा करिया के आओ बाबूजी, तो हम दौड़ के गए कुल करिया कराया। हाँ? ई छोटकी पतोहिया कहिस तोसे मोछिया बरवा कुल करिया करावे का? आ तू जा करिया कराया है? अरे, अरे, छोटकी पतोहिया। और का अम्मा, हमही कहेन बाबूजी से, चार दिन का जिंदगी बा, काहे ना शौक से फैशन कई के जी लिया है। अबहीं तक हमरे ससुर जी नाहीं फैशन वैशन करत रही, नाहीं शौक से रहत रही, नाहीं उतना देखत भालत रही अपने आप के। तही से हम कहेन कि बाबूजी जाओ तू अपन मोछ वोछ कुल करिया कराया और नीक नीक कुर्ता खरीद लिया और धोती वोती बढ़िया के ले लिया और खूब टंचमन चढ़ाई के रहो। हाँ, कौधी का आखिर मनई के जिंदगी है, जब तक रहे तब तक तो मनई ठन बन के रहे। अम्मा, गलत कहेन बताओ? नाहीं, नाहीं दुलहिन, तू आ तहार बाबूजी कहाँ कबो गलत कहते हैं। गौवा भर में जब हंसी मजाक उड़ी ना, तब फिर वही लागे जाने। यही जे ससुर का नाती हंसी मजाक उड़ावे भी उड़ावा करे। चार दिन का जिंदगी है, काहे ना हम शौक सिंगार से रही? तोहरे शौक सिंगार नाहीं आवत बूढ़ा, तो का हमहू ना करी? हम करब, हाँ, हम करब। इह लिया मोरे मैया रे दादा रे दादा, ई बुढ़ौती में बुढ़ऊ का जवानी छाए बा। गइन मोछिया दढ़िया बरवे में कुल डाई पतवाए आइन। ही मेरा दखिनाही, कबो हमरे सबके सास ससुर हमेन के बात नाहीं मानिन। जौन ई मटकनी कहत है, तौन ई ससुरा ससुइया कुल मानत आइन। एकदम अपने मुट्ठी में कइ लिया थी, मुट्ठी में, एकदम अपने अंगुरी पे नचाई। नचावे, नचावे मटकना भतार काटा, देखी त कैसे नचावत हईन। हाँ, चिनगारी त बोई दिहन बूढ़ा के दिमागी में, बस आग लगे के बारी है। अब तो और अगिया तेजी से लागी, काहे से बुढ़ऊ का मोछिया और जौन बरवा बा, कुल करिया होई गबा ना। अब दिमाग में धीरे धीरे उनके ना दीमक के निहाइन चाली, तब फिर वही लागे मजा आई हो। ललका जीजी, तू घबराओ ना। हाँ, ऐसा षड्यंत्र रचब ना कि कब हम चाल चल दियब और कब हम चाल में पास होइ जाब, ये लोग के भनक तक ना लागी। ए बाबूजी, चला हम तो चड्ढी बंडी दे जाई, ओकरे बाद में तू नहाई आओ। हाँ, बार बार कटवाए के कुल सेट वेट कराए के डाई वाई लगवाए के आए, आओ, चला। हाँ, दुलहिन, चला दे जा, हम नहाई आई। आही रे मोरे मैया रे दादा रे दादा, ई कुल काव देखित बाटे रे बुआ? हाँ? हमार तो कोनो जरूरते नाई बा बुढ़ावा के। कहूँ मझली के बतिया सच तो नाई बाटे? हाँ? कहूँ अंदर अंदर एनन घोल तो नाई पकावत हई? आज तक हमरे कहे बुढ़ावा एक ठो पैंट शर्ट नाई खरीद के पहिरे होई, जौन की पतोहिया के कहे जाके शर्ट पैंट चप्पल नीक खरीद के ओकरे बाद में डाई वाई पतवाए के चला आए, जवान बन के। आखिर काहे नाते? कुछ तो बात बा जरूर है, तब ऐसन करत बा बुढ़वा, ना ऐसन करत नाई रहा। सही पकड़ियो अम्मा, एकदम सही पकड़ियो। का कहबे करी अम्मा, ससुर हुए, देवरान हुए हमार, तही से कहा सुनत कुछ बनत नाई है। जब तोहरे नाई देखात है तो अब हमरे सब का वही कह सकित है, नहीं रे ललका जीजी? हाँ तब का बताओ अम्मा, तोहरे हुअते बताओ जिंदा है जौन तोहार कौनो रवा नाई बाटे, और तो और तोहार मर्दे नाई रवा की है भाई। चड्ढी बंडी पतोह से मानत है कि अपने मेहरारू से मांगत है, हाँ? देखो, पतोहिया दियत है, ससुरा भागत बा पीछवा, और जौन पतोहिया कहिस तौन ससुरा करत बा। ई कुल मतलबवा समझ नाई पावत ही सासू अम्मा, हाँ? केतना तुहे बारीकी से समझाई। पहिले तो काम कइके दिल जीती ही, ओकरे बाद में अब ससुरा जीते चाहत ही। बस करो, बस करो, तोहरे दूनो जनी कुछ भी बोले जाता है। जल्दी ना अपने आँखी से ना देखब, ना काने से सुनब, तौदी कौनो बाती पे विश्वास ना करब, जानियो, बड़ी आयु। काहे नहीं सास ससुर के केहू देखा सुना था, ऐसा ना कहो। पतोह हमार बड़ी अच्छी बा है, ऐसन कौनो बात नहीं है, तोहरे सब बहुत बोलत है। ये ना करा बूढ़ा, हमरे सबके बात ही विश्वास किया, तोहसे कहा था कि हमरे सबके बात के विश्वास करो। जब तू अपने आँखी से देखियो, काने से सुनियो, तबे विश्वास करियो, ना तो हम इनके बात विश्वास ना करियो। चलो दखिनाही, बूढ़ा के मुँह लागे बेकार नाई बाटे। बूढ़ा तो हमन के बात विश्वास करिए नहीं, उन्हें सिर्फ अपन छोटकी पतोहिया नजर आवत ही, तो वही नजर आवे। एक दिन छोटकी पतोहिया के रूप में सतनिया नजर आवे लागी। चल। हाँ? आहि रे मोरे राम, अरे राम, ई कुल का देखी था, का सुनी था, कुछ समझ में नाई आवत बा हमरे। बुढ़ऊ त हमार सूतत हईन, तान के, ये त हईन कुंभकर्ण के नींद। हाँ, बस होता वही नाश्ता पानी के जून। ये उठे बुढ़ऊ के इनके छोटकी पतुआ लइके दौड़िया नाश्ता पानी। अब देखी त आज कैसे नाश्ता पानी लइके दौड़त है। ई जवन चाल चलित है ना, ई चाल आज हमें सबके कामयाब होई के रही। हाँ, जवन बूढ़ा देख नाई पावत है ना अपने डबल बैटरी से, उन्हें आज हमरे सब देखाए के ही छोड़ब। सही कहे दखिनाही, देखा जात बाई मटकना ई चाल के बाद कैसे धन दौलत के मालकिन बनत ही न अकेले। हमरे सबके धन दौलत आ रही हर पे, सेवा पानी कई के मेवा खाए आ रही ना, देखा थे मेवा खाइए कि मिर्ची खाइए, वो तो भगवाने जानी। ललका जीजी गिराई दिया है तलवा, अब अब चला, चला, भाग चला, जने केहू देखी ना, तो हमरे सबके सारे प्लान पे पानी फिर जाई। हाँ, सारा प्लान चौपट होइ जाई। सही कहे दखिनाही, हमरे सबका प्लान नाई चौपट होए के चाही। काहे से बुढ़ऊ भी जाग सकत हई और छोटकी पतोहिया उनका कभी भी आ सकत ही। चल, चल, निकल लिया जाए यहाँ से। हाँ, हाँ, चलो ललका जीजी। दुलहिन, ए छोटका दुलहिन, हम उठ गई हो। आइथे बाबूजी। ए बाबूजी, उठ गयो? लियो, आज तोहरे कती हम गोभी का पकौड़ी और साथे में चटनी और ई मरचाओ भुजा आई तोहरे कती। लाओ दुलहिन, लाओ खाई लेई, भूख तो बहुत जोर का लाग है, ले आओ। अरे राम हो! अरे दुलहिन, अरे दुलहिन, ठीक है तू? हाँ बाबूजी, हम ठीक हन। कहा तो बारम्बार बच गए, नहीं तो आज बहुत तेज का चोट खाए गए होतन। हे अम्मा, अम्मा हो, तू हमरन के बात के विश्वास नाहीं रहा ना अम्मा? तो देखाओ, अपने आँखी से देख लिया अम्मा, कि कौन रंग रलिया हुआ था यहाँ, कौन गुल खिल जात बाटे। आहि रे मोरे मैया रे दादा रे दादा, ई कुल का हम देखित है, ई कुल का हम देखित है रे रमवा। भगवानवा, ई कुल देखे से पहले काहे नाहीं हमें त उठाए लिया है, काहे नाहीं उठाए लिया रे रमवा? उठाए लाई बूढ़ा, जब छिनरी गुजरी का पतुआ हूँ, त का रमवा तुम्हें उठाए लिया है? देखी बूढ़ा, ये हुए सेवा पाती एक बहाना रहा, असली मकसद तो ससुर का पाना रहा। जा बूढ़ा जा झनकाओ, हाँ, बूढ़ बेला भे, तहार सहारा छीन लेत बा तहार छोटकी पतोहिया, और भेजा, और सेवा पाती कराओ, ससुरे किनारे भेजा तहाई, हाँ, नाहीं जानत इन दोनों गोल पकाई ली हैं। बहुत पछतावा हुआ था दादा, बहुत पछतावा हुआ था। सही कहे दुलहिनिया, तबे, तबे जाए का हमार दाई जरा पुतो चिन्ना गाड़ा मोछ दाढ़ी कुल करिया कराए काहे भाई। एक टुअक पतोहिया के कहे से नया पैंट, बुशर्ट, शर्ट, चप्पल कुल बदल दीस, कुल पतोहिया के कहे से। हरदम वही से कुल चीज खाए पानी मांगत है, नाश्ता पानी मांगत है। हम तो देखबे ना करत, तकबे ना करत, हम तो पूछत नहीं। जब से पतोहिया आई, वही में भुलान बाटे हमें। हमें नहीं हेरत कि हमार बुढ़िया कहाँ बाटी। तोहरे दूनो जनी रही तो हमें बहुत हेरत रहा। अब तो हमें पूछत नहीं बा बुढ़वा, अब तो कुल काम चलता बा, एकर कहाँ से हमें पूछी? अरे दादा, ई बहुत पछतावा हुआ था, ना कहे का अपने बुढ़वा किनारे जाए दियन। ना जाए दिए होतन तो भाई ठीक रहत, हम करतन धरतन जब दिख मार जीव जांगर रहत। ना कहे का जाए दियन। अरे बूढ़ा, अब पछताए का हुई, जब चिड़िया चुन गई खियत। हाँ, बूढ़ा जाओ, जा आरती थाल वाला लइका आओ, और आरती उतारो अपने सौतनिया के, तहार पतोहिया ही असली सौतनिया बन गई तहार। हाँ, यही नाते बुढ़ऊ बियाहवे करी ही अपने मन के, कि जौने मारे ई घोल हमरे दोनों जने पकाए पाई। उनका दोनों जने के रजामंदी से ई कुल काम हुआ था बूढ़ा। अब तो तू न घर के रह गए न घाट के।